मुन्नी, बताओ कि बच्चा पूजवा करावे के रहा, तो पंडित जी का बुलाए लाई? हाँ, जा बुलाए ला पप्पा। मने तो वैसे कराओ कि हवन उवन कुल करावे के है? हवनिया करावे के है। अच्छा बच्चा हमार, ठीक है, हम जाइथे बुलाए लाइथे, तो होली तू यार पूजा के तैयारी अपन हाँ, ठीक। कर लियो, ठीक है बेटा? ठीक है। ठीक है मुन्नी, और का? ठीक है। जाई बुलाए लाई पंडित जी। दादा पाए। भैया, महाराज पाए लगे। महाराज, ई बताओ कि ये लड़के कौन होई बहिरवा जौन लिहन नून भात खाते कटोरा में? ये सब हमरे हुआ है। अरे, कई लड़को हैं तोरे? अरे, एक दर्जन है। एक दर्जन? हाँ। उनसे महाराज पूछी कि बप्पा तोहार हैं घर? हाँ। तब वो कुल कहे कि नहीं बप्पा हमार नहीं है। हाँ। ये तो कहे जिन्ने बड़ा मिल गया पुरनिया मनई, तो उनसे पूछे हम कहे कि हाँ, वो भैया, पंडित जी, जैसे हमें हवनिया करावे रहा, तो कि हाँ भैया अंदर हो, यहाँ बताओ, ये लड़कन का मने कुछ सिखाए उखाए नहीं हो तू? अरे कुल जाता भैया, पढ़े भेजे थे, कुल गन्नो खेतों में बैठा रहता है, हरिया खेतों में बैठा रहता है। और एक मिला के तो गोंडा वाला लिखवाए रहे हैं, एक मिला के बलरामपुर पढ़ावत रहे हैं। नहीं महाराज, तो पढ़ावा तो ठीक बात है, लेकिन कम से कम कोई के यहाँ आवे तो कह दो कि रस्तवा तो सही बतावा करें। एक मिला के यहाँ तिवारीपुरा आंगनबाड़ी में पढ़ावत रहे हैं। महाराज, एक काम करो, ये बताओ कि हमें हवन एक तो करावे रहा, तो मने हो जाई? हाँ, हाँ, हो जाए, मैं तीन चार ठो गाँव में करे के है। तिवारीपुरा। नहीं महाराज, हाँ, तो हमें तो बड़ी जल्दी है महाराज, जल्दी करा दियो। हमें जाए के गोंडा, जाए के अम्मा है वही, और बलरामपुर भी जाए के है। हवनिया करावे? हाँ। नहीं महाराज, तो हमारे तो जल्दी करा देते हो। ना तो अब ये के हुए? ये हमार दादा हुए। दादा? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है दादा, ठीक है भैया ना। हाँ। तो ये बताओ कि खर्चवा वर्चवा? खर्चवा सबसे भैया दे दो तू 151, सबसे 151 लेते तो। महाराज, इतना ना है, हम तो गरीब मनई हैं, 21 रुपया चाहे दे पाई। ये ना हो पाई भैया। अरे महाराज, हाथ जोड़ी, अब कैसे कराई दियो? ना, ना, 151 ना, अबे तुसे 121 रुपया ले लेबे तो दूसर जने 151 देते हैं, तब कैसे हो पाई? ठीक है महाराज, और का तो चलो महाराज, कोनो बात नहीं, पैसा कौड़ी जौन कहबो तौन दे दियो। लेकिन एक काम करो कि हवनिया करावे पड़ी, टाइम से आ जाओ। तो वैसे न होए तो हमरे दादा के लिहा जाओ। वह पुरनिया मनई उनका का करे परेशान करबो, तुहूँ जाना तो करे तब का उन्हें। अच्छा, चलो ठीक है। ठीक है? हाँ। और इन्हों के लिहा, हवनिया में इन्हों काम लागी। अच्छा, अच्छा। हाँ, कम से कम पाँच सात जने जे जने रहत हुए, तो जन का ले आयो। ठीक है, ठीक। ठीक है? ठीक। जाए थे महाराज। हाँ, जा। ठीक। अच्छा, दादा पाए लगे। भैया। अच्छा पंडित जी, पूजा के तैयारी होइ गा है, तो अब हम जाइत है, आप आपन पूजा कराओ। और का, सामान वामान सब रखिन दिहन है, कौनो दिक्कत तो ना है? तब ठीक है, जाइत है। और का, पौआ छुई लिया, आपको पाए लगी। बगल वाले जो है, हाइट रहो। वस्त्र महाराज, महाराज, पाए लगी। अच्छा, और का हाल है? ठीक है महाराज, बैठो, महाराज। बैठो महाराज। बैठो, बैठो। ठीक है। कैसे आए भा महाराज? अरे आए ना भाई, दक्षिणवा ले आपन यार, हमार काका कराइन है 151, कहीं ना ले। अच्छा, हवनिया कराइन है, हाँ। अरे तो कलिहे हवनिया भवा, आज ही चलायो दक्षिणा मांगे। अरे बहुत जरूरी काम है दादा, पैसवा चाहिए हमें 151। पैसवा चाहिए हुआ भाई, कलिहे हवन भाई, पंचायती हवन रहा। अरे अब तो हमें वैसे हिसाब उसाब होई तब तो मिली दक्षिणा तुहें। तो हमें वैसे मतलब ना है, हमें पैसा चाहिए 151, हमें बहुत जरूरी तब भैया काम। टाइम लागी, हिसाब उसाब होई ना तो वैसे कैसे दक्षिणा मिल जाई? तो हिसाब करो आपन और का जल्दी। एक बात जान लो कि हवन करावे में बहुत मेहनत लागत है। हाँ, हाँ, मेहनत तो वातावरण लागत है, स्वच्छ होत है, महाराज। बीमारी भागत है। हाँ, बीमारी तो भगत है। और इतना समय कोई के पास ना है कि फालतू में ते आवे बैठा रहे। अच्छा। 151 जल्दी हिसाब करा दियो हमें। तो हिसाब होई तब मिल पाई। जल्दी से कराओ आपन ठीक है, और का बैठे तो हिसाब होई। हिसाब वो कराई लो। ठीक है, हिसाब वो हम करा लेंगे। 10 वाला, 10 वाला, हाँ, 50 वाला 1000 है, और 10 वाले में 20 नोट निकाल के, का बबलू लिहिनी, 200 वाला दीनी, 850 रुपया, यानी कि कुल मिलाई के दान पत्र से निकल 62,620 रुपया एक लिखो, 2000 एक लिखो। एक लगा लिखाई दी। हाँ। हाँ। होइगा तोहार हिसबवा? हाँ, हिसबवा होइगा। तो ला 151। 151 ले हैं। तब और कई देबो? हेलो, 21 लियो। ई कई रुपया? 21 और कर। हम 21 ना लेबे, हमार दादा 151 कहीं ना, ओसे कम ना लेबे। 151, 51, यहाँ भाई हेलक देखे, उन्हें मालिक देखे, कुल कहाँ से आई रुपया? अरे भैया, हम 151 टेंटा, टेंटा, सब पैसा ले जाओ। 151 लेबे। अरे महाराज, गरीब मनई हन बाबू, ले लो महाराज, काहे तंग करत हो? अरे ले, आपन धइ ले यार, लेकिन तू मिलो गाँव के नाहरी, निकोल दे तहार दे हवा हमारे। अरे तू का कह लेबो महाराज? मार मार निकोल। अरे तू जा यार, ज्यादा बकवास ना करो। निकोल भाई। अरे ना मानबो। ए, ना मानबो। ना मानबो। हाँ। अरे मान जा महाराज। गाँव के पुलिस। अरे जाओ यार महाराज, जौन करे को तौन कर, जाओ। ना दियो, कैसो ना दियो, अब जाओ। अब तू आओ पुलिस। जा, जा। जा, जौन करे। जा, ना दियो, जाओ। निकोल दे दे। अरे तू मिले, जाओ। जाओ। ना दियो को पैसा, ना दियो। दियो, जाओ। आए हैं बड़की, वो पिटिर पिटिर करती पंडित बनी है। ओए, चलो आओ, चलिए। चलो भागो। देखी तो गाँव पुलिस का कह लेबो तू। बड़का है, चलो, तोरे से थोड़ी चली। चलो, आई, चलो।